जय जय श्री सीताराम। परम सौभाग्य, आज नेपाल यात्रा के दूसर दिन हम सब हैं हम माता सीता की धरती नेपाल में। हमरे साथ में हैं यह कार्यक्रम के आयोजक, जेको हमका बुलाइस है, आदरणीय श्री श्याम प्रकाश लाल श्रीवास्तव जी। और मौके पे हम सब मौजूद हन तौलिहावा मा भगवान भोलेनाथ के दरबार मा, तौलेश्वर नाथ मंदिर मा। यह मंदिर के महत्व, हियाँ के बारे मा बहुत बखूबी बतइहैं अभिन श्री श्रीवास्तव जी। और हमरे साथ मा है भाई दीपक चौरसिया। तो सर, हियाँ के ये मंदिर के बारे मा और हियाँ के पुण्य प्रताप के बारे मा तनी कुछ बतावा मंदिर जाए। के पहले यहाँ जंगल रहा, मंदिर नहीं रहा, जंगल रहा। लोग हैं आज घास काटत रहे, खर काटत रहे, पत्थर पीटत रहे, पत्थर समझ के। जब आज शिवलिंग देखा गया, जमीन के बराबर एक नीला काला पत्थर खाली लोग समझत रहे, ऊपर हंसिया भी, खुरपा भी कुछ पीटत रहे, पाटत रहे। संजोग से एक मरतबा एक आदमी कस के हथौड़ी मार दी, फूट गवा। फूटे के बाद खून बहला। खून बहे के नाते लोग चकित हो गए कि तो कुछ शक्ति है। तब से लोग यहाँ आए, पूजा वूजा करे लगे। बाद में धीरे धीरे विकास करा गए और इतना पुरान हो कि जानकारी नहीं। राजा उलमा मुख, गौतम बुद्ध के जो राजा शुद्धोदन बहुत पहले उलमा मुख राजा रहे, उनके आठों पुश्त के पहले से ही मंदिर है। अब सोचा जाए ये कब का है, केहू पता ही नहीं, कम से कम 8 लाख वर्ष पुरान शिवलिंग है ये। हमरे साथ में दीपक चौरसिया भाई भी हैं। दीपक भी साथ में ये यात्रा में शामिल हैं। तो दीपक, कुछ आपन ये यहाँ के बारे में, अपनी यात्रा के बारे में कुछ बतावा चाहो तो दर्शकन को बतावा जाए। जैसे माननीय जी बताइन, अब हियाँ के निजी रहे वाले हैं तो बढ़िया जानकारी रखत हैं मंदिर के बारे में, आप बतावा गवा। जब हमें सब आए तो देखा गया कि जब पता चला कि एशिया के सबसे बड़ा शिवलिंग है, जब आप बताएं तो हम खुदे चकित रह गए कि बताओ, नेपाल में आवा है और जहाँ आए वहीं मिल गए। इतना सौभाग्य रहा हमें सबसे कि शायद महादेव भक्त है हमरे सब। अब सीता जी के धरती में आवा है, हमार ननियाऊ रहा जान लीन जा, हमरे सबके यहाँ आवा है, नेपाल आवा है, तो बहुत अच्छा लाग। मंदिर के भव्यता तो नीके है, बाकी पुजारी जी प्रसाद दीन, टीका लगाइन, यहाँ खातिरदारी बढ़िया करत है मेहमानन के, खास कर ननियौरे आवा है तब तो। आज दीपक भाई, हमें सब यात्रा के आज दूसर दिन है और बस अब से कुछ देर बाद मा यहाँ के तय स्थान और तय जगह पर कार्यक्रम होए। वह कार्यक्रम आपका यह चैनल के माध्यम से, यह प्लेटफॉर्म के माध्यम से हम दिखाउबे और जैसे जैसे कार्यक्रम आगे बढ़े, ओके बारे में पूरी जानकारी आपका दीन जाए। तब तक के लिए इजाज़त दीन जाए भानु भैया का, दीपक भैया का और हमरे साथ में ये कार्यक्रम के आयोजक श्री श्रीवास्तव जी का बहुत बहुत धन्यवाद। जय जय श्री हर हर महादेव। हर हर महादेव।